अरे चंपा, चंपा हो, अरे आओ तू यहरिया आओ तनिका। अरे आज ढेरकुल्ली पांड़े ने ऐसा काम कर दिया है कि तुम्हारा जितना भी गिला शिकवा था जब से बियाह भा है, पूरा आज हम दूर कइ दियब। तोहरो मना एकदम गदगद होइ जाई, कहबू कि वाह पांड़े जी, कवन काम कइ दिहो तू। अरे निकरबू तो भला भय बहरवा, आओ तो देखो, कहबू अपने तू बड़ाई करबू, जौन आज तक हम्मे ताना मारत रहो तू कि कुछ ना खरीदेहो ना दिहो हम्मे गिफ्ट। आज तोहार जितना गिला शिकवा है, जितना हम्मे नकारा समझत रहो, पूरा आज तोहार हम पूरा कइ देब। तू आओ भला भय पहिले बहरवा आओ बताई। आज हमरो मन बहुत गदगद बा। ढुरकुल्ली पांड़े अइसन जिंदगी में पहिला काम किहिन है कि फतेह हासिल कइ दिहिन एकदम। मारिन एकदम उथल पुथल मचाए दिहिन। ऐसा काम मैंने कर दिया कि अब क्या बताएं। चंपा, तू आओ, पहिले खुशी में शामिल हो, तो बताई। और तोहरे ही नाते कुल ई किहन हम। अरे का चिलगोहार मचाए हो, तब से आओ आओ किहे हो। कवन जंग जीत के आई गयो, इतना तीर मार दिहो कि 30 मार खा बना बैठा हो, मार एकदम गील गीला भा हो। कवन अइसन जिंदगी में पहिला काम कइ दिहो जौन एतना गील गीला होइ गयो? बतइबो? अब बोलो कुछ। मने हम काम धाम करत रहन, बर्तन भाँड़ा कुल वैसे परा है, टहल आपन निपटाई कुल की ऐसे तोहार हम ओ सुनी, तुहाँ तो खाली खटिया तक कर तूरे के बा। हम्मे पूरा चौवा चांगुर बर्तन भाँड़ा, खाना बनावे खियावे, कपड़ा लत्ता धोए, कुल करे देखे पड़त है। ऐसा है ना चंपा, तू फट से जौन है कपड़ा पहिर के आओ, तैयार होई के। हम साइकिल वाइकिल रेडी करित बा, अब कपड़ा पहिर के आओ। आज तोहार जितना ख्वाहिश बा, जिंदगी भर एक जवन भी ख्वाहिश होई तोहार, पूरा बटोरि के लइके चलो, बाहर से बटोरि के पूरा लइके आवा जाई। आज जौन है, जतने तू ताना मारे है उ, जब से बियाह भय बा, आज सब पूरा कर दूंगा मैं। ढुरकुल्ली पांड़े आज एकदम तहलका मचा देंगे। बजरियो वाले देखत रह जइहें कि कौने मेहरारू हुए, इतना शॉपिंग करत बा, इतना खरीदारी करत बा। आज पूरा बाजार देखेगा कि ढुरकुल्ली पांड़े कैसे खरीदारी करते हैं, कैसे ख्वाहिश पूरी करते हैं। अरे तो पहिले बतइबो कि कौन तीर मार के आ हो? सारा नखड़ा उठइबो और बाजार पूरा हिलाई देबो, मार जान परत बा कि एकदम बैंकवे घरा उठाए ला हो। काव कई के आ हो, कुछ बतइबो? आज तू जानत हऊ, ओठलाली, बिंदी, टिकुली, जवन भी तुहें लिएक बाय, जतनी ख्वाहिश बाय तोहार, पूरा सब कुछ एकदम। एक ठो पहिले तू कागज और कलम लइके आओ, पहिले बोल बोल कुल लिखाई दियो, नाहीं बाद में हम ई सुना नाहीं चाहित कि ई हमार बचा बाय। हम एका कुल बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे। तू पहिले कागज कलम लइके आओ, और हम बैठ के लिख रहे हैं, पूरा लिस्ट बना रहे हैं और चल के फिर उसको पूरा किया जाएगा। जानत हू, आज कुल भूसवा वही खेतवा में दाई के तुरंते वही बेच दिहन खट से, और जेबिया में धरे हन 5500 रुपया। विश्वास होत बा तुहें? कुल भूसवा तुरंते वही बेच दिहन। आज हम कहन आर या पार चाहे जौन होई, आज तोहार ख्वाहिश बिना पूरा किहे हम रहब नहीं। अरे तो अब्बा तोहरे दादा आवतो हुइहैं, अब्बा आवत हुइहैं, जब नीक नीक गारी पइबो तू, तबे तोहार दिमाग तनिका ठंड होई। मने तोहार मति भरम होई ग रहा। दुई ठो चौवा चांगर रहे घरे, और जौन है दूध दुई कुल्ला मिलियात रहा, दूध दही माठा हेन तेन तामा झामा कुल खाए पिए तनिका होई जात रहा। दुई ठो लड़के बाटे झिनवार, पिए हुए कहिया दूध मूध पाई जात रहे थोड़े। तो तू मारे कुल चौपट कई दिहो, भुसवई बेच दिहो तू। अब आवत होइहैं दादा तोहरे, अब समझ में आई जाई तोहरे। पहले उनसे निपटो, तब हमार ख्वाहिश पूरी किहो तुम। ओ लियो इनके। अरे तू आम खाओ, गुठली ना गिनो तू, इससे कुल से मतलब ना रखो तू। तू जाओ जल्दी तैयार होई के आओ और दादा का आवे से पहले यहाँ से निकल लियो। दोनों ये चलो निकल लिया जाए। पहले चलो तोहार ख्वाहिश पूरा करी, ओकरे बाद दादा वादा का हम देख लेब, समझू? तो फट से जाओ, फट से जाओ, तू कपड़ा पहिर के आओ और लिस्ट उस्ट वहीं बनाई ली बाजारी में, लिस्ट उस्ट बना करी ना। ये बुढ़ऊ जब आई जइहैं तब बवाल न धियाई तो मामला गड़बड़ाई जाई। आज हम मूड बनाए लिहे हन तो बनाए लिहे हन, ऐसा नाई बियन दिहन भूसवा। तू जाओ फट से तैयार होई के आओ, जाओ। का रे सारे ढुरकुल्लिया, का रे दलिद्दरवा, ते भुसवा काहे बेच दिहे है रे खेतवे में हियाँ? जैसे दाएँ बाएँ का हम बाहर झल्ले आने गएन कि काउ नाव है भुसवा कैसे लदा के लाई, भरे के व्यवस्था बनाई बा, बाहर बेच के किनारे हुई के खट से। दलिद्दरवो ससुर, ई बताओ, दुई ठो चौवा चांगर हो, काव खइहैं रे? एकर सारे के मति भरम होई गे बा। जब से ददई एकर बियाहवा किहन हम, तब से ई तो एकदम, पहिले अकेल रहा तब तो ठीको रहा कुछ, जब से बियाहवा किहन तब से एकर मति भरम होई गे बा। मारिस कुल चौपट कइ दिही ददई। मने भुसवा सार दलिद्दरवा बियन तेज बताओ, ई कौन नीक करम हुए? चौवा चांगर वैसे भूखन मरिहैं। ओहो ढुरकुल्ली, तू मने कवन मर्दई वाला काम किहो, भुसवई तू खेतवा में बियत दिहो बताओ, ई कौन बात हुआ हो? मने तुहैं यह कुल करे के चाही? बेचारे कितना मेहनत से दवाइन वाइन, दुई ठो चौवा चांगर रखे बाटे, वो भूखन मरिहैं कि नाई? मने इतना बुद्धि विवेक तोहार काम करे के चाही कि नाई करे के चाही? मेहरारू लड़के होई गए तोहरे, यह करम नीक बा तोहार? अरे पेलई भैया, ना जानी कहाँ से सार हमरे कुल मा फाट परा, मारिस एकदम चौपट कई दिहिस, हमार जिंदगी नरक बनाई दिहे बा सारी। मने ऐसा कुल अच्छा नहीं मनई आए फाट परे हमरे कुल मा। अब बताओ का करी? दुई ठो चौवा चांगन भूखन मरिहैं, सरपिहैं कि नाई सरपिहैं? एका सारे कही थे कि जाओ कहूँ कमाओ धमाओ, लेकिन ये हिलतो नाई बा। कितना दिन से हम परेशान हन कि जा कहूँ कमाए धमाए ले कुछ। अभी मेहरारू बैठ के रखावत है, जब से ब्याह कई दिहन है तब से हिलबे नाई करत कहूँ। मने गोहुआ तक दमावे नाई गया है सार। और जैसे गोहुआ दमाए भैन, हम सोचित बा कि चलो कैसो लदाए उदाए भूसा लेके आई, हम जाइत बा साधन के व्यवस्था करे, तब तक देखित बा भूसा गायब है, तुरंते के बेच दिहिस खट से। दादा चुप्पे रहो तू, एक बात बताई दीत बा हम। मने बताओ, हमार मन नाई हुए मेहरारू का हम लई जाई घुमाई टहराई, ओकर नखरा उठावे के बा हमें। चाट, फुल्की, समोसा, चाउमीन, बर्गर, तुहसे केतना दिन से पैसा मांगित बा बताओ कि पैसा दे दियो, पैसा दे दियो, दियो एको पैसा? हैं? कैसा हमार खर्चा चली? तो गयन हम बेच दिहन भूसवा और लई जाइत बा मेहरारू का अपने, एकर ख्वाहिश पूरा करे के बा हमें। कहो भैया ढुरकुल्ली, तो तोहार ख्वाहिशिया पूर करे के इतना जरूरत बा, तुहें इतना जल्दीबाजी है, तो तुहें कमाए धमाए के नहीं चाही? मने गउँवा भरे मनइवा सब एहर ओहर गए हैं परदेस, कमाए कमाए लावत हैं, मेहरारू घुमावत पटहरात बाटे, पिज्जा बर्गर खियावत बाटे, पिक्चर देखावत हैं, और तू जब घर ही बैठा रहबो तो कहाँ से खर्चा पानी आई? मने खेती बाड़ी संभारत बाटे, कैसो गुजर बसर करत बाटे, और तू मेहरारू रखाओ बैठ के, ई कहाँ को तीरा हुआ भैया? हैं? मने तुहूँ तो कुछ सोचे के चाही कि नहीं? जब कहत हैं कि जाओ कमाए धमाए लियो, तो बैठ के मेहरारू रखइबो, ओकरे बाद पैसा ऊपर से थोड़ी ना बरसी। चिरौंजी काका, एक बात सुन लो, ये ढुरकुल्ली पांड़े की मेहरारू है, हल्के फुल्के में मत लेना। मैं इसको ले जाऊंगा, घुमाऊंगा, पिज्जा बर्गर सब खिलाऊंगा। यही के नाते मौका मिलते तुरंते नगदियाई लिहन भूसवा, समझो? और लई जाइत बा, अब पैसा आई ग बा, अब एकर ख्वाहिश भी पूरा कई दे वही लागे, फिर जो होगा देखा जाएगा। अब मैं ये सब नहीं सुन पाऊंगा। चौवा चांगर के व्यवस्था हुआ करी बाद में, पहले मेहरारू के व्यवस्था जरूरी है। कहो जंगली भैया, ई तोहरे लड़िका हुआ? अब तो हमें बहुत ज्यादा शक होए लाग भाई। मने तू इतना महीन आदमी हो कि चवन्नी चवन्नी तू जोड़त हो। ई तोहार लड़िकवा इतना नालायक निकरि गए, इतना वैरायटी गड़बड़ होइ गए। ई तो हमें भाई अब भरोसा नाहीं होत, हमार भरोसा बहुत ज्यादा डगमगाइ गए कि ई तोहरे लड़िका हुए। हमरे समझ से तो भाई बाहर है। अब ई दूसरे ढर्रा जात है तो दूसरे ढर्रा पे एकदम तोहरे अपोजिट चल रहा है ई, तो हम कैसे मान ली? का रे सारे ढुरकुल्लिया, तोसे हम कहन कि चला जा भैया परदेस, चला जा कमाए आवत हैं, तो सारे काहे तक मेहरारू मुँह बैठ के ताकत ही रे? हैं? हमें बर्बाद करे लपटियान है, मने चौपट कइ के तबे मनबे हमें, हैं? मने ई कौन उतीरा हुआ रे तोर? चौपट कइ देबो नास भा, हमें एकदम दलिद्दर बनाई देबो तबे छोड़बो का? अरे नाई जाए के बा कमाए, हमही के बताओ, ते घर ही बैठ के रखाओ मेहरारू, हम जाई मजूरी धतूरी करी, लाई कमाए कमाए दी तोका बुढ़ापे जो हुआ। दादा देखो, मुझे डिस्टर्ब नहीं करने का, मैं अपना कर्तव्य का पालन कर रहा हूँ। अब गांव में इतना गड़बड़ मनई बसा है, इतना कलजुगिहा मनई है कि मेहरारू रखाइब हमार धर्म है। मेहरारू हम छोड़ नाहीं सकित। गाँव के मनई इतना गड़बड़ हैं कि मेहरारू हमार भगाए लइ जइहैं, तो हम का करब बताओ? तोहरे साथे हम जिंदगी काट पाइब? हैं? केतना मेहनत करे के बाद में हमार बियाह तय भा है, ओका तो हमहीं जानित बा। अब जानत तुहूँ हो, केतना बाती बरे के परा है, तब जाए के बियाह तय भा है। पचासन बियाह उसठ ठो के बाद में हियाँ तब एक ठो जाए के कहूँ बियाह भा है। अब तू चाहत हो वो हाथ से गंवाई दी? गाँव वाले मनइन का हम जानित नाई बा, कैसन बाटे हमरे आरी बगल वाले, हैं? यही कुल कई सोच के ये सब मैं फर्ज निभा रहा हूँ। मेरा धर्म और फर्ज यही है कि मैं अपने मेहरारू की सुरक्षा करूँगा और इसकी देखभाल करूँगा। मैं अपने कर्तव्य निभा रहा हूँ और मेरे कर्तव्य निभाने के बीच में कोई आ नहीं सकता है। मैं अपना कर्तव्य निभाऊँगा, चाहे जैसे निभाऊँ। नाहीं ढुरकुल्ली भैया, सही बा। तू अपने धर्म का पालन करो, और धर्म के बीच में कोई नहीं आएगा, कर्तव्य के बीच में। अपने कर्तव्य का डट के पालन करो, यही तुम्हारा कर्तव्य है, यही तुम्हारा धर्म है कि मेहरारू का बैठ के रखाओ, मुँह ताको, कमाए धमाए बिल्कुल ना जाओ। और जौन पाओ खेत बारी, भूसा, कुल बेच बाच के और मेहरारू के ख्वाहिश पूरी करो। कोई तुम्हारे कर्तव्य के बीच में नहीं आएगा। कोई मेरे कर्तव्य के बीच में आए भी ना, नहीं बवाल हो जाएगा, एकदम उपद्रव मचा दूंगा मैं। हुज्जत बिगाड़ देब ओकर हम जे आई, मारि के एकदम बवाल मचाई देब, समझो? बस ये साफ बात हमार जान लियो, बस इससे ज़्यादा अब हम कुछ कहा नहीं चाहित। चलो हो चंपा, तू तैयार हो, फट से चलो तो।